दुई तरह के बहू होत ही घर मा, एक होत है समझदार, अकल वाली, और एक होत है पगली, जेकरे दुई बहू अहाँ। और जौन अकल वाली होत है, अगर घर मा कौनो प्रोग्राम, कौनो फंक्शन या शादी ब्याह पड़ गए, ऊ बेचारी काम करत करत पागल हो जाए। एक महीना पहिले से तैयारी मा जुट जाए, ई सामान ना आवा, ऊ सामान ना आवा, एका हियाँ धरा, एका यस उठावा, ई वाला कपड़ा बनवावा, ऊ वाला ना बनवावा, फुफ्फा का नेवता गा कि ना गा, उनका ई भा कि ना भा, फुफ्फा खाए कि ना खाए, मामा खाए, मौसिया, पूरा तैयारी, पूरी जिम्मेदारी, सारा काम ओके बेचारी के जिम्मे। चाची का बोलउआ गा कि ना गा, गाँव मा गा कि, मतलब कौनो ए टू जेड काम सारा। और बियाहे वाले दिन बेचारी ताला चाबी लगावत, एहरी ओहरी करत, ओके दिन बीत जात, उ साड़ी कपड़ा तक पहिरे के ना पावत। और जौन पगली होत है, जौने कम बुद्धि होत, लोग कहत है ना कि हमार छोटकी या बड़की कौनो भी हो सकत है, कम अकल वाली है, उ का करत है, खूब बढ़िया सजे, खजूर वाली चोटी बनाए, नए पफ निकाले, बढ़िया अच्छी साड़ी पहिरे, खूब मेकअप करे, खूब सजे धजे और जाए डीजे पर खूब जम के डांस करे, खूब एंजॉय करे, बनते खाए ले, तैयार हो जाए, सब कुछ कइ ले, एंजॉय कइ ले, खाए ले, पी ले, सब कुछ। और ओकरे बाद जब वीडियोग्राफी के कैसेट आए तो पता चले सबसे सुंदर यह लागत रही। अरे कौनो बात ना, थोड़ा कमवा कम किहिस, लेकिन एक बात यह है, केहू के कहूँ जरूरत पड़त, केहू के कहूँ जरूरत पड़त, घर के रौनक तो बनाए के रखिस। अब आप बतावें, पगली बने भलाई है या समझदार?